रतिया में चानी खाना, कि हमर सजना जी दिन में ना बोले, कि रतिया में लव you love you कहे। मोहब्बत बरसा दे ना तू, सावन आया, तेरे और मेरे मिलने का मौसम आया। हाँ, तुझे अपना बना लूँ, तुझे सीने से लगा लूँ, बोले साथिया, तुम्हें दिल दे दिया, तेरा दिल ले लिया, तेरा दिल ले लिया। भैया बाबू लोग, जाए का है दादा, बिहान रक्षाबंधन बाने, हमारे भैया लोग का है, बहुत बेसब्री से इंतजार करत रहन, कहत रहन, "दीदी आइ जा, दीदी आ जा, आइ जा।" कहे, "नहीं, हमार भैया घर में बहुत टहल बाटे और टहल वहल कइ के तबे आई।" बहुत जिद जाने हमार भैया भौजी, "दीदी आ जा, आ जा, दीदी आ जा।" कुल लड़के बुआ बुआ कहत हैं, "बिहान बुआ आई हैं, बुआ आई हैं।" हम कहें, "ठीक है, बताइ दे, बुआ आई हैं, बिहान ढेर सारा चीज लेके आई हैं।" हाँ। गोड़ लागत है जीजी। खुश रहा ललका बहिनी, खुश रहा, सदा सुहागन रहा, मांग कोख से भरी रहा, और का चाही? और बताओ ललका बहिनी, यहाँ कैसे पराइ गयो दादा? अरे जीजी, कहन ला तुमसे मिली आई है, बिहान नैहरे वैसे जाए बाटे, फिर दो चार दिन अगर रोक ली है तो दो चार दिन रुकही के पड़ी। वैसे कहते हैं कि दीदी हो, आओ एक आध हफ्ता रहू तब जाओ, ठीक है? तो कहन ला अपने जीजी से मिल के तबे, नहीं तो पता नहीं बिहान हऊ हई रहा सफर वगैरह भी की मिलब की का करब नहीं जीजी। और जीजी हो, तू तो बड़ी करिया लागत हो दादा। जीजी ऐसे जाबू अपना नैहरवा जीजी, सुंदर नाई लागत हो। ई धुपवा में कमवा कई कई के धनवा निराग निराग ना हमारे जीजी, तोहर मुँह मुँह करिया भइगा जीजी। हथवा हथवा देखत हो, फेशियल करवा के परी ना लागत है। अब का करी रे, ले चलते ब्यूटी पार्लर वालर करा लऊ त ललकी रे। हाँ, तनी गोरहर ओरहर हो जाए तने, हाँ, हमरे सखी सेहला रही है तो कहिया है, तू बड़ी करिया है, बड़ी बेइज्जती होई हमार ललका। चल तू पार्लर वालर में फेशियल वेशियल खमनी से मेकअप वेकअप कराए लिए तो तब चली तो नैहर है। अरे हमारे जीजी चल तू नाई हो पार्लरवा में, देख नहीं है तो खोले बा पार्लर है। अरे हमारे जीजी राम जने ओकर सास नाई मिलत बाटे, हाँ, धका धक, धका धक कुल चीज के आवत बाटे। फेशियल क्या करात बा, क्या कुछ करात बाटे, क्या कुछ करा बाटे। राम जाने जीजी लागत है अब की रक्षाबंधन बार ना जा पाई। तब चल दिया ललकी, कहाँ देर करत है, चल जल्दी से गोरार ओरार होइके चली आई है, सुंदर मुंदर बन के आए। हाँ, हमारे जीजी चलो, चलो जीजी, हमहू, हमहू कहन ला कुछ करवा वाली फेशियल वेशियल जीजी, हमहू धूपम करत करत ना कुल करिया वरिया गए ना। हमारे सलोनी बप्पा फोन करे रहन, वीडियो कॉल कहा थे ने, "सलोनी मम्मी तो कितना सौरियाई ये करिया है।" हम कहन का करी, हमार सलोनी बप्पा जनबे करे थे कितना काम करे के पड़ा था। धूप ऊप में, धूप हमारे वो जुटा एलर्जी कर दिया था, कालापन हमारे चेहरा पे घेर लिया था। जानिया कहन ठीक है, पैसा भेजे है, जाए फेशियल वैसे कराए ले तब नैहरे जाऊ, हाँ, नहीं तो हमार मेहरारू वैसे करिया वरिया मना नैहर वैहर नहीं जाए बाटे। हम कहन बाटे अब भला भलाई के, हाँ, नहीं तो। अरे ये देखना, तनी खब्बड़, ये अच्छा से, अच्छा से मसाज वसाज, फेशियल वेशियल करू हमरे बड़के जीजी का। काज बिहान जइहे अपना भैया के लगा ना, हाँ, तो खूब नीक से गोरहर बनाए दी, तब तनके भैया ने पसंद करी हैं। सही कहा तू ललका जीजी, सही कहा तू। अरे ने हम चकाचक बनाए देब, देखू, बस देखते जायू। हाँ, हाँ, माई लोग, भतरा काटा नहीं क्या, ढंग से हमरे रची वची, हाँ। ठीक बाटे, हाँ, ई नाई केहू कुल मिलल खानी उल्टा सीधा कह दी, खूब नीक से बनाए, उ सुंदर क्या है। अरे हिया मटकनवा, हम बदला ना लेहन ना तो कहू, हमको चाहे पतुआ हराई। अब ब्यूटी, ब्यूटी फेस तोहर बा गजबे के स्माइल, देखने बानी जब से तोहर मनवा बा बौराइल, कातिल नजरिया है लागेला बेईमान जुम्मा। है लगा के लिपस्टिक थोड़े थोड़े, है लगा के लिपस्टिक थोड़े थोड़े, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे, ओ कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे। तो और है बतरा काटी हंसी दिलवावत है, नाही ता चुपचाप मर के बैठे, हाँ, नक्शा ना पड़ जाता। अरे बड़की जीजी हिलाओ ना, ना तो लिपस्टिक पोता जाए ना तो हमें ना कहो कि उल्टा सीधा लगाए दी। ई का बे भतरा काटी, काहे इतना हंसत हरिये आए? अरे हमारे जीजी एकदम परी लागत है, परी, भयंकर परी लागत है यू। ला तो देखना ये शीशवा दे, मेकअप का बे, का बे तो ला शीशवा दे तो दिखी कैसे लागत है। हाँ? अरे ये घुघटारी कौने कौने जन्म के बदला ले रे भतार काटिया, कौने जन्म के बदला ले रे मोरी मैयन हो। अरे भतार काटी तो ब्यूटी पार्लर के दुकान खोले है रे, मार के हमार पूरा जिंदगनिया नाश कर दे, हमार चेहरवा का, हमार थोबड़वा कुल बेगार कर दे रे भतार काटिया। इहे मेर ब्यूटी पार्लर के दुकान पर खोलबू? अरे ये मोरी मैया हो, हम तो जानी हम्मै खूबसूरत बनाई, लेकिन बदसूरत बनाई दिस है। और ललकी जौन ललकी बा, वो घोघट भतार काटी गोरहर की जुल्फैया, वो देखत रहे तमाशा है। बताइस नाई है कि बताई दी। अरे बड़की जिज्जी, इतना सुंदर लागत है, इतना हैंडसम, भयंकर परी लागत है जिज्जी हो। भगवान करे केहू के नजर न लागे तोहरा। भतार काटे, अब पकड़ के झोंटा तोहर नसिया ढारब। हाँ, बहुत बौरानी है, हाँ, नीक लागत है। देख तू थोबड़ा बड़ा, अरे ये मोरी मैया, पहिले तो कितना सुंदर लागत है ना, तो छछुन्नर लागत है, छछुन्नर। हाँ? जाने भगवान, यू जो कहत बा, यू जो कहत बा, ऐसन गारी दे, ऐसन गारी दे कि करिया धरे जब फाट जाए, हैं? और ललका, ललका भतार काटे कहत रहे, देख नहीं, एक दुकान बा, बहुत ही अच्छा करत है, एसी कूलर कुल लाग बा। अरे एसी कूलर लागे मर्दई बाटे कि मेकअपवा करे मर्दई बाटे, हैं? अरे ये मोरी मैया, मोहम्मद सियारा झाड़ा बनाए दिस रे हमार दतई हो। साफ कर, साफ कर के भतार काटे, जल्दी साफ कर। हाँ, एको रुपया नाई देब, एको रुपया नाई देब माई, एको रुपया नाई देब। हाँ, मने हो देखा दादा, हो गन 4-5 हजार के मेकअप फेशियल कुल कराइब है। अब भतार काटा मार के दहिया नाश के दी, हटा, हटा जल्दी, इन्फेक्शन हो जाए चेहरे पे।